बाटा का हो, सिलेंडर ताई कारण करे बैठी हैं। हाय रे मोरी मैया, बुढ़िया आए के का? मोटका, जाओ चूल्हा बार के खाब बनाओ। बहुत सुकुवार होइ गए हैं मोटकनो, चूल्हा बारे नाहीं मन कहत इनके। ई बताओ बहिनी कि दुनिया महिया मेहरारू जब चूल्हा बरबे न करिहैं तो गैस महंगाए ना? अरे बहिनी, मान के हमरे लकड़ी कंडा गांजा है, लेकिन इनके मोटकनो के चूल्हा जलावे नाहीं मन करत। लेकिन ये मोटकनो टिप से वह लाइटर जला लेहैं और बार लेहैं गैस चूल्हा, और वही खाना बनइहैं और बगले वही मोबाइल टुकुर टुकुर चलइहैं। अरे बहिनी, चूल्हा पर के खाब कतना सोंधात है, लेकिन एकरे मोटकी जाति ना, हमें यह जाने रहा कि चूल्हा के खाब नाहीं मिला खाए के, यहाँ बहुत दिन होइ गए, मुद्दत बीत गए। अरे बहिनी, ई मोटकी हमें गैसे पर के खाना खवाए खवाए यह जाने रहा कि हमरे गैस बने लाग। हाँ? ए मोटकनो, हियाँ से उठाओ और जाए के चूल्हा जलाओ, वही खाना बनइबो तू। जाओ बूढ़ा, हम चूल्हा खाना ना बनाई तो ना बनाई, एक चक्कर नहीं, हजार चक्कर कह दिहन। अरे बहिनी, चूल्ही पर यह खाना बनावत बनावत कराही, बटुला, भदेली, भगोना सब करिखाए जात है, और यह जाने रहो कि भूसी से मांजत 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 हमार हथो करिखाए जात है। बहिनी, हमें चूल्हा पे यह खाना बनावे से कोनो दिक्कत नहीं है, लेकिन बहिनी, हमें वही करिखावा बर्तनवा मांजे से दिक्कत है। राम दे कही तो बहिनी, घसरत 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 हमार दिमाग खराब हो जात है, है नहीं तो। जाओ बूढ़ा, तुहें बनाओ को तो चूल्हा पे खाना बनाओ, लेकिन हम चूल्हा पे खाना ना बनइबे। भतार काटो मोटकनो, बर्तन मांजे के ताई ये चूल्हा पे खानवे ना बनइहैं। हाँ बूढ़ा, ना बनाइब, ना बनाइब तो ना बनाइब। तो चूल्हा पे खाना जो ना बनाइबो मोटकनो, तो बैठी रहो सिलेंडर लिहा, देखी त के सिलेंडर भरवावत है। हम तो ना सिलेंडर भरवाइब और ना हमरे गैसे पे खाना बने। जे गैस भरावे गवा आज, जेकर हम गोड़ तोड़ दियब, गोड़। अरे बहिनी, इतना महंगाई गवा है, गैस 920 रुपया का होई गवा है। इतना महंगाई में हम कहाँ रुपया पाई? तब इन्हें मोटकनो कहिया लाई के हर महीना हम सिलेंडर भराए भराए देई। इनका मोटकनो के जिद है तो हमरो यह जिद है कि हमरे घरे सिलेंडर ना आए तो ना आए। देखी त मोटकनो कई रोज तक खाना नहीं बनौतिन है। जहाँ 2 दिन उपास करे पड़ा, तहाँ अपने बनइहैं मोटकनो, है नहीं तो। अरे बहिनी, अच्छे अच्छे के हवा निकल जात, इतना महंगाई में गैस भरावत भरावत हम कौने खेते बेथुई होई? हाँ? मोटकनो भतार काटो नहीं के, इनके मार ठीसे ठीस भरा है। देखत हू बहिनी, चार गारी सुनाई चली गई बुढ़िया, ए गैसे के ताई। राम दे कही थे बहिनी, पता नहीं कौन हैया काटा भगवती गाड़ा, अतना गैसिया महंग कइ दिहिस है। जो मिल जाते हो भगवती गाड़ू, तो यह जाने रहो बहिनी कि चार पांच लाठी उनका लगाइत हम। यह जाने रहो बहिनी कि यह गैसे के नाते ही हमरे सास पतोह महिया रोज झगड़ा होत है। अरे बहिनी, पहले 400-500 में गैस भर जात रहा, लेकिन अब देखो कहाँ दुगुना तिगुना दाम लिए लगे भगवती गाड़े। हाँ? कहाँ बहिनी, अतने महिया पहले दुई तीन सिलेंडर भर जात रहा, और कहाँ अब देख लियो कि एको सिलेंडर नाहीं भर जाए जोग है। देखो बहिनी, हमार सबके कवन दशा होई गवा है। अरे हे बड़की जिज्जी हे। का हुआ बहिनी चमेली? अरे हे बड़की जिज्जी हे, बहुत तगड़ी खबर लेके आए हैं। तगड़ी खबर है चमेलिया। अरे हमार बड़की जिज्जी, इतना तगड़ खबर लेके आए हैं ना कि अगर तू सुन लेबो ना तो कूदे लगबो जैसे मेघा। हाँ? अरे चमेलिया, बतइबो तो कि कवन खबर है? अरे हमार बड़की जिज्जी, गैस सिलेंडर सस्ता होई गया है। अरे चमेलिया, ई तू का कहत ही रे? सही महिया सिलेंडर सस्ता होई गया है? अरे मोरी मैया रे मैया, ई तो पूरा बहुत तगड़ी खबर है। अरे झिनकिया, तू आई गई रे। अरे चमेली जिज्जी, के तुसे कहत रहा कि सिलेंडर सस्ता होई गए? अरे झिनकी, हम कौनो झूठ खबर कब्बो लेके ना आई थे, हम एकदम पक्की खबर लाई थे, पक्की खबर। हम मोबाइलवा में देखे ना, मोबाइलवा महिया कि गैस सिलेंडर सस्ता आई गवा। अरे चमेलिया, लाओ हमहू देखी तो मोबाइलवा महिया। हाँ, हाँ, बड़की जिज्जी देखाए देत है, जब देखबो अपने आँखी से तब तोहरे विश्वास परे। आओ, आओ बड़की जिज्जी, आओ देखो। ला चमेली जिज्जी, हमहू देख लेई तो। हाँ, आओ रे झिनकी, आओ। देखो बड़की जिज्जी, यह लिखा है। अरे जरा जाए बहिनी, जब हम पढ़े लिखे हइये नाहीं हन, तो काव देखी हम। अरे चमेली जिज्जी, तो तुहीं पढ़ के सुनाओ ना बड़की जिज्जी कहिया। तो लिखा है बड़की जिज्जी कि खुशखबरी, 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 देशवा के मेहरारून खातिर सबसे बड़ी खुशखबरी। गैस सिलेंडर होई गवा है 400 रुपया सस्ता। अरे चमेलिया, ई तो सही बहुत बड़ी खुशखबरी है। और का लिखा है रे चमेलिया, और पढ़ के सुनाओ। अरे बड़की जिज्जी, ढेर सुने हो, देखे में ना बाझो। जाओ सिलेंडर निखार लेके आओ और चलो चला जाए, नहीं तो जो गौवा मेहरवा जान पइहैं ना, तो जइहैं लाइन लगाए देहैं, बड़ी भीड़ हो जाए, हम सब पइबो ना करा जाए। हाँ सही कहत ही रे चमेलिया। चलो चलो चमेली जिज्जी, हमहू आपन ले आई गैस सिलेंडरवा। अरे चमेलिया रुक रुक, हम कहित है कि अबहीं हमहीं सभे खाली जानित है और गौवा में चटकीली उटकीली पतरकी उतरकी नाहीं जानती न अबहीं। तो काव कहत हो बड़की जिज्जी, बताए दीन जाए उनसे? अरे चुप भतार काटिन नहीं काए, बताए दियो बस कुल कमावे गड़बड़ हो जाए। तब काव करा जाए बड़की जिज्जी? तो चलो अपने टोला भरे के सिलेंडरवा सबके मांग लीन जाए और ले चल के भरवाए के धई लीन जाए हम सभे। हाँ हाँ बड़की जिज्जी, ऐसे सबका सिलेंडर खाली भवा है। हाँ वही तो। अरे बड़की जिज्जी, आइडिया बहुत बढ़िया लगायू, लेकिन ई बताओ बड़की जिज्जी कि इतना सिलेंडर लेके चलबो कैसे? अरे चलो प्रधान जी का ठेलवा मांग लीन जाए, वही पे कुल सिलेंडर लाद लीन जाए और वही हमहू सब बैठ लीन जाए और यहाँ चला जाए टुक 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 टुक। अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया जुगाड़ लगायू। चलो फिर हाली हम सबके घर के सिलेंडर हेरो। फ्री मा, हाँ फ्री मा, से लद गई है मोटकनो, न ठेला खुसकत है न फुसकत है। जान पड़ता कि तू सबे खनवे नाई खाए हो आज, तनिका जोर लगाए के ढकेलो। चल रे झिनकी चल, ढकेल जोर लगाए के। मोटका की निखरी सवारी, हाँ सवारी, आई सिलेंडर भराने की बारी। एक तरफ झिनकी है, हाँ एक तरफ चमेली है, बिचवा में सिलेंडर की सवारी, सवारी, अरे मोटका की महिमा है न्यारी। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, अरे ई का हुआ रे मोटकी, ई कहाँ जात हू तैं? अरे मोरी मैया रे मैया, ई बुढ़िया फिर आइ गया गवे। अरे बूढ़ा, बगल हो जा, बगल हो जा, भागो, भागो हाली से वहीं से। अरे हे बूढ़ा, हे, रास्ता खाली करो, खाली करो रास्ता। अरे मोटकी, अरे तू कहाँ जात हू रे? अरे ठेला वाला लिहा और सिलेंडर उलेंडर लादे कहाँ जात ही रे मोटकी तैं? आय, तैं कहाँ जात ही? अरे बूढ़ा, हट जाओ अगवा से, ना तो अब्बे दबाई जाबो। टीएम नाई है हमें बतावे कहिया, बाद में पूछो। अरे भागो बूढ़ा, भागो, ना तो अब्बे दबानी हूँ। अरे मोरी मैया रे मैया, ई मोटकी कहाँ जात ही इतना सिलेंडर लइके? कुछ बतौती नाई भतार काटी। अरे हे झिनकी चमेलिया, झिनकी चमेलिया रे। अरे हे चमेली जिज्जी, हाली हाल ढकेल ले चलो, नहीं तो बुढ़िया अब्बे जाए ना दे। अरे नानी, काहे नाई बतौती हू? बतौती हू काहे नाई तू सब कि कहाँ जात हू? अरे झिनकी चमेलिया, हाली से ढकेल रे, नहीं तो अब्बे बुढ़िया जाए ना दे, अड़ंगा लगा दे। जय बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की नली। जय हनुमान। अरे देखियो बड़की जिज्जी, एक्के दाईं तुहें सड़किया पहुँचाए दिहन। अरे मोर बहिनी रे बहिनी, बुढ़िया से जीव बचा, बहिनी चली हाली हाल नंबर लगाए ली और भराए ली गैसवा। अरे बहिनी, हमार बुढ़िया धरे रही दूध बेच के 5000 रुपया, उहे लेके आए हन बहिनी। जाए तो कुल सिलेंडर भराए लिया बाय, बाद में जवन हुए तवन देखा जाए, हैं, नहीं तो। चल रे झिनकी चमेलिया, जोर से ढकेल, एक्के दाव मइहाँ पहुँचाए दे बजरिया मइहाँ। जय बजरंग बली की। अरे बड़की जिज्जी, गाड़ी वाड़ी आए तो बतायो, कैसे पिछवा से सबका देखात नाई है। अरे हाँ, तू सब ढकेले रहो, ढकेले रहो, गाड़ी वाड़ी आए तो हम बतावत जाबे तुसे सबसे। अरे भैया लोग, संभार के, संभार के। अरे भैया लोग, सब देख के चलत जाओ, मोटके के सवारी आवत है। अरे रुक रे, रुक रे झिनकी चमेलिया। अरे झिनकी चमेलिया, हियाँ तो बहुत बड़ा लाइन लाग है रे। अरे हाँ तो बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हमें तो लागत है कि हमसे सबसे पहले इन्हें सबका पता चल गवा, तब तो इतना बड़ी लाइन लाग है। देखो कैसे भीड़ लगाए लिहिन। अरे हाँ रे चमेलिया, सही कहत हियो। हाय रे मोरी मैया, अब का हुए बहिनी, अतने बड़ी लाइन मइहाँ तो अपन सबके नंबरवे ना आए जल्दी। अरे बहिनी, लागत है सिलेंडरो न भरवाए पाइब का। अरे हमार बड़की जिज्जी, तुहें ढकेले ढकेलत हमार सबके हिम्मतिया पस्त होई गए। जब कहूँ बहिनी सिलेंडरो न भरवा जाए तब का हुए? अरे बहिनी, हुए का, तब तो हमार सबका मेहनतिया पानी में चला जाए। अरे झिनकी चमेलिया, तू सब चिंता ना करो, तोहन के मेहनतिया हम पानी में ना जाए दियब। अरे बड़की जिज्जी, तब का करबो, अतना मनई लाइन लगाए है, एम्हा कवन मेर हमार सबके नंबर लागे? अरे बहिनी, तू सब अबहीं हम्मे नाई जनतिउ, जहाँ मोटका है तहाँ सब संभव है। एक काम करो तू सब है, ठेला हियाँ रोकबे न किहो, और जहाँ हम कही तहाँ तहाँ तू सब ढकेलते ले चलो ठेला। अरे बड़की जिज्जी, कहाँ लइके जाबो? अरे घुंघटही जुल्फैया, ज्यादा जवाब सवाल न कर रे, जवन हम कही तो तवन भर कर। अरे वहीं ले चलो रे, जहाँ गैसिया भरा जात है, एजेंसिया प, एजेंसिया प। चलो चली था बड़की जिज्जी। हाँ हाँ चलो, देखी तो कैसे नाई भर जात हमार गैस। ए, जय बजरंग बली। बस रे झिनकी चमेलिया, बस, रोक दे, रोक दे, पहुँच गयन। अरे अरे, ई तू सब ठेला लेके कहाँ घुसरी आवत हिउ? अरे भैया, हम सिलेंडर भरवाए आए हैं, सिलेंडर। अरे तुका देखात नाई है कि वह दे हुआँ लाइन इतना बड़ी लाग है, जाओ तुहूँ वहीं लाइन लगाओ। सबेरे से सब हुआँ लाइन लगाए खड़ा है और ये आइके यहीं घुसर गई एजेंसिया पइहाँ। अरे हमार भैया रिसियाओ ना, हमरे घरा केहू है नाई, खाली हमरे बूढ़ा वही अकेले हैं घरा मइहाँ, यही से हम सीधे हियाँ आइके घुसर गयन। अरे भैया, हाली से कुल सिलेंडर हमार भर दियो और हम भाग जाई यहीं से तुरंत। अरे अजीब बेवकूफ औरत है यू, तोहे समझ में ना आया एक चक्कर कहे, जावा हुआँ जाके लाइन लगाओ। अरे चमेली जिज्जी, ई तो गजब बेइज्जती हुअत है। अरे झिनकिया, ई तो कहो कि हमार सबके मुँहा आगे है और मनइवा पीछे खड़ा है, नहीं तो ओकरे साथे अपनो सबके बेइज्जती होई जात। हे मोछियाऊ, तुहे हैया माई पकड़े, भगौती गाड़ू नहीं के, बोलित नाई है तो तू हमें जौना पे बताओ नहीं कहबो, यक्के घूसा मारब जाबो वही लंगिया गिरबो। चुपाई मार के हमार कुल सिलेंडर भरो, तब हम जाबे यहीं से। अहे मोछाड़े हे, ढेर तू हमसे तीन पाँच ना कियो, नहीं तो तू हमें भाई जानते नहीं कि हम के हुई। अरे राम रे राम, हमें तो लागत है बहुत डेंजर औरत है ई। लेकिन ई बताओ कि हियाँ मनइन के लगे एक सिलेंडर भरावे के हियाँ दाम नाई है और तू अतना सिलेंडर भरवावे लायु है। अरे तुहे पता है कि इतना सिलेंडर भरवावे में कितना रुपया लाग जाए? अरे मोछड़ऊ, तुहे लागत है कि हम सब कुछ जनता नाई है, हम सब सब जानित है। अब्बे यह मोबाइल में देख के उते हैं कि एक सिलेंडर के 400 रुपया लागे। कल्याण मइहाँ हमार 400 रुपया में कुल सिलेंडर भर दियो। अरे बाप रे बाप, ई नियम कब लागू होइ गवा दादा? हमें तो पता नाहीं चला। ई गाँव के औरतें कैसे जान गईं कि 400 रुपया मइहाँ सिलेंडर भरा जाए लाग? अरे माता जी, हमका लागत है तुहे कौनो गलतफहमी होइ गवा है। सिलेंडर ही 920 रुपया में भरा जाए, 400 रुपया में ना भर जाए। अरे बहिनी, हमें तो लागत है कि गाँव के मेहररन का जान के ई हैया काटा भगवती गाड़ा हमें डरवावत है, हड़कावत है। लेकिन बहिनी, हम मोबाइल में देख के आन है, इन्हें तो हम डराब ना और बिना सिलेंडर भराए जाब ना। गाँव का मेहरारू समझ के हमका बेवकूफ बनावत हो। कल्याण मइहाँ हमार गैस भरो और और बिना गैस भराए हियाँ से हम जाब ना। चाहे तू जवन कहबो, हम मान नाहीं सकित। अरे बाप रे बाप, ई औरत कहाँ से आइके फाट परी? लागत है हमें कहीं एजेंसी छोड़ के भागे के परे। चलो निखर लियो भैया चौरंगी लाल। अरे मोरे बहिनी रे बहिनी, ई तो सिलेंडर बिना भरे भाग गए। जाए दो बहिनी, कतना देर भाग रहिहैं, कब्बो न कब्बो तो अइबे करिहैं। जब तक हमार सिलेंडर 400 रुपया में भरिहैं ना, तब तक हम जाब ना हियाँ से।